आज दुई जने के गाड़ी के तेल खतम होइ गए बाटे, दुनों जने हन बहुत पुरनिया और हम जाते हैं उनकरे खातिर तेल लावे। अरे ओमेन से केहू के पास पैसे वैसे ना आए बाटे और हमरे पास पैसे वैसे बहुत आए। और हियाँ हम डगरी में हेरत ही, बोतल एक ठी देखाई जाई बस, ढक्कन है और बोतल सहित हमें वहाँ मिल गए बाटे और ओकर लेके अब सीधे चलते पेट्रोल पंप पे। फिलहाल यहाँ से कुछ देर बाद आ जाए पेट्रोल पंप और अपने से लेबे आधा लीटर पेट्रोल, कागरी डब्बा वही आधा लीटर का है और ओकरे बाद चलब उनकर से एक मदद करी। पहुँच गए बाटी पेट्रोल पंपे पे, अंकलवा देखा भरत हैं, 50 रुपये को में तेल आई जाए। लेन बाटी आधा लीटर और चलते उन्हीं से एक दे जाए। पेट्रोल लेके अब हम निकल चुका बाटी, अब चलते उनकरे से एक पास। उनकरे से एक पास पहुँची खातिर जल्दी ई शॉर्टकट रास्ता लेके पड़ा और एक मारा देखला पूरा जंगल वगैरह है। नु दादा देख ले जा आप सब, देखा पेट्रोल इनकरे खातिर लाए दिन बाटी और ये चलते हैं डाले होगा। और बाबा इनके से एक बात आए जरा के, आप कई किलोमीटर पैदल आई चुका? 2-3 किलोमीटर आई, 3 किलोमीटर। और हम आपके कैसे मिली वो बताई दे। ये रास्ता में मिल गया भैया, भगवान हो गया, ओका कौन बताओ। बाबा हमरे बाबा के जानत हैं, बाबा। हाँ, खूब जानत है। ए, हमरे बाबा के जानत हैं, ठीक है? हाँ, हाँ, खूब जानत है। और आपो सबके कभो अगर स्ट्रेंजर के मदद करे के मौका मिले तो बेझिझक करत जा, का करे आपन से के हुआ है फर्ज वगैरह। और बाबा ठीक है ना? हाँ। ठीक है, आप निकले। अरे हाथ मत जोड़े। धन्यवाद भैया। अब आप खुशी खुशी जात हैं घरे और आप सबसे मिलते हैं हम अगले ब्लॉग में।